का देखा नहीं पड़ रहा का रे? का बात? का बात? का है? का है? का है? प्रधान के आदमी है ना? प्रधान के आदमी है। जाना नहीं, प्रधान के आदमी है, जाना नहीं। भागी जा, बहुत तुम्हारे नहीं तुमका। अबे, तुमका को पेल दिस? कौन प्याला है हो? उठो, उठो, नहीं कोनो देख ले, चलो हियाँ से। अबे, तुमका काहे बरे पेलिस हो? अरे, वो प्रधान का आदमी आए रहा है, ई बरे पेल दिही। तो अपने प्रधान तुम लड़ जाओगी तो सारे। लड़ जी का? हाँ। लेकिन बप्पा मानी कहाँ? अरे, मनाऊ जाए। बात करियो तुम। और का, हम बात चलो, चले। चलो फिर लड़े कई बार। चलो। ठीक। भैया, तुम हमारे बड़े खास आदमी आए हो। तुम आज तक हमारा कोई बात टारो नहीं है। नहीं टारे नहीं। पप्पा, उधर भैया आएगे। चाचा, अब भैया के प्रधानी लड़उबे। ई, इनके जैसे सुअर प्रधानी लड़ी है। इनसे पूछो पिछली बार कै वोटे पाइन है? जब घर ही से पूरा सपोर्ट नहीं मिल रहा है तो हम कहाँ जीत जे प्रधानी? घर में आदमी है पाँच, हमका वोट मिले चार। जब घर ही में एक गद्दार है तो हम बाहर वाले का का कही? तुमका प्रधानी लड़े कोई जरूरत नहीं है, अपने खानदान से चाचा खड़े हैं। तुम इलेक्शन जीती हो, एक बार चाचा के देख लियो, और तुमसे कहे तो भिखारी हैं, भिखारी खड़ा कर दे, भिखारी जीत जाए, तुम साले कब जीती हो? हम बहुत बड़ा कोई भिखारी है का? तुम बच्चे चाचा साथ दियो चाहे ना दियो, इलेक्शन में तो हम खड़े ही भाई, और हमारा छोटा भाई साथ दिए बस, और एक दिन जीत के दिखा दे तुमको अनचेक। हमका छोटे भाई भरोसा है। सबके साथ सारे मक्कार हैं। लौट के बाद देख लिया सबका। चलो अब ना लड़बे इलेक्शन। ये इतना मार खा लिया भाई, जब घर ही से नहीं सपोर्ट मिल रहा है हमका। चलो ठीक है, फिर वो का करा ले। का हमसे ठीक भिखारी है? तो अब भिखारी ढूंढे पड़ी। तो चलो फिर। बने रहो, बने रहो, बने रहो। भिखारी। लिए पैसा दे दिए। चाचा। तुमसे कहे तो भिखारी हैं, भिखारी खड़ा कर दे, भिखारी जीत जाए। तुम साले कब जीती हो? प्रधान। प्रधान? हाँ। भिखारी। प्रधान बनियो। का मजाक कर रहे हो? पैसा दियो। मजाक ना है, प्रधान बने का तुमका। सही बताओ। सही। अरे यार, प्रधान काहे न बनब यार? बिल्कुल बनबै। चलो, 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 कटोरा, चलो। कटोरा का हो? कटोरा फेंको, काम खत्म आज से। सही की रहे। चलो। देखो, देखो, कौन आया? देखो, देखो, कौन आया? अबे साले। अरे, प्रधान तो छूट गया। अरे, देखो, देखो, कौन आया? देखो, देखो, कौन आया? हाँ भैया। सब कुछ तो ठीक चल रहा है। हाँ, ठीक तो चल रहा है। बस चुनाव चिन्ह एकदम बेहतर से बेहतर मिल जाए, बस। नहीं, चुनाव चिन्ह धुआंधार मिले अपना, काहे परेशान हो? जीत तो अपनी पूरी पक्की है। नहीं, पक्की है यार, बिल्कुल। प्रधान। हाँ भैया। कमरा में तुमहिन जाए परी, चुनाव चिन्ह नहीं। हमहिन के जाए परी? हाँ। हमका तो कुछ पतो नहीं। जय भैया है। जा लेके आओ। यहिमा हो कुछ है ये नहीं का? नहीं, गैया मिली, गैया। ये देओ। गधा है। गैया है। गधा है। गधा है? अरे यो गधा है। अब न लड़ो इलेक्शन। अरे यार, मामला गड़बड़ाएगा। इका लेके कहाँ चली हो? गदहा मिला यार। तो भैया, का हुआ? तो अब न लड़ो इलेक्शन, अब न लड़ो इलेक्शन। यार, तो बदला भैया। जाना नहीं, भगवान के आदमी आए, जाना नहीं। तो लड़ो इलेक्शन, जीता जाए। अरे जीता जाए यार, गदहा जीता जाए सारे। प्रधान जी। हाँ भैया। जौन होइगा तो होइगा। हाँ। अब उनका उनसे बहुत कायदे से मेहनत करके वोट मांगे के पड़ी अब। चुनाव निशान है, ऐसा है, मांगे के पड़ी। मांगे के पड़ी। बुझो चाचा। चाचा, प्रधान आए। लाओ भैया, वोट दे दो, वोट दे दो। अरे, वोट, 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 वोट। ले भाई, अरे, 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 प्रधान बेइज्जती करा दे होगा। कहीं भी मांगे के है? ऐसे न बताए के। बताए के? हाँ। अरे यार, अपन चुनाव नहीं। बताए दियो कौने नंबर पर है? भैया, 3 नंबर पर है गधा। एक भैया लगा दो। 3 पर कहाँ है? हाँ। 2 पर है। 2 पर है? हाँ। अरे भैया, 2, 2, 2 पर, 2 पर, लगा दो, लगा दो, लगा दो। ठीक है। ठीक, ठीक। ठीक भैया। ठीक। प्रधान, ई बित करिहो तो कबो ना जीता जाई। हाँ? थोड़ा अच्छा करे के पड़ी। कैसे? बहुत बेहतर करो। पता नहीं कहाँ गदहा चले आवत हैं। प्रधान। हाँ भैया। भिखारी बिना मंगिहो, कबो न जीता जाई। तो कहीं बिन मांगे के? थोड़ा आदमी से प्यार से मांगो। प्यार से मांगे? हाँ। तो ठीक, चलो। ऐसे लागत है भीख मांग रहे हो। हाँ, तो अब हमका का पता है? भैया, हम भीख मांगित रहे तो वही एक्टिंग में है ना। वो भूल जाओ। ठीक। प्यार से मांगे के है। ठीक, प्यार से मांगे। वही दो चाचा। अब की देखो, चलो कहीं भी तो वोट मांगे प्यार से। चाचा, चाचा, हाँ भैया। वोट हो, गदहा, गदहा, गदहा। या कौन वोट है? ले वोट, वोट ले हो। दोनों गदहन के साथ दौरा दौरा मारे के है। यार, तुम्हरे चक्कर में मारो खाओ, तो ऐसे सुकून का कमाई रहा है, 100, 200, 300 दिन भरे पे। अरे चलो, कोई बात नहीं, ये सब चला करत है हार जीत की ताई। अरे जीत गए तो लाखों कमाई है इमा। मार खवाए रहे हो, यही भी नहीं, यही भी, यही भी। चलो, अच्छा, सब बातें छोड़ो, उधर लड़का बैठे हैं। हाँ। आओ, वहाँ अपन हम पौवा देखाई चलाई। दिखाओ, चले। अरे लड़को, इधर प्रधान आए हैं। अरे लड़को, इधर प्रधान आए हैं। अरे नहीं के, कह रहा बहुत दबदबा है, वो देखे चले। अरे ओ, इधर प्रधान आए हैं। प्रधान जी आए हैं। प्रधान। हाँ। इनसे पंचे पूछो का समस्या है। बताओ लड़का, तुम्हारे बनिया का समस्या है? प्रधान जी, हमारे गाँव नेट का समस्या है, यहाँ नेट नहीं चल रहा है। ठीक है, नेट के समस्या है तो हर घर में टावर लगवावा जाई। और का कही रहो? लगवावा जाई। हाँ, हमसे तो कही रहो, पिछला प्रधान का करिस? अरे, पिछला प्रधान दुई दुई टोटी लगवाइस, एक घर के अंदर लागे, एक बाहर लागे, पानी हरहर हरहर आवत है। यार, यो तो काम बहुत बढ़िया करिस है। पानिया और लगवा दी। का है? अच्छा नहीं कहे खाए, खराब कहे खाए। पहिले बतावे के रहा यार। अतनी खराब टोटी है, वह इमा पानी नहीं आ रहा। आ तो रहा प्रधान जी। अरे अब आ रहा है, परमानेंट कहाँ आवत है? जब आपन प्रधानी हुई जाई ना, तो 24 घंटा पानी आई। 24 घंटा का, छत्तीसों घंटा आई। यो काम तो प्रधान जी बढ़िया कर रहे हैं, रात दिन पानी आई, रात में नहाओ। भैया तो ई गदहा वोट दियो। हाँ भैया, जब चौबीसों घंटा पानी आई तो तुम्हारा गदहा वोट दिया। अरे पुरनके प्रधान आ गए, पुरनके। देखो, देखो, कौन आया? देखो, देखो, कौन आया? यार, सब भीड़ तो उधरे भागत चली जा रही है। अब एक ही उपाय है। कौन उपाय है? अब शाम को छोला चावल चली, बता दियो इनते। ओए सुनो रे, आज शाम का छोला चावल चली, छोला चावल। अरे देखो, देखो कौन आया। अरे देखो, देखो कौन आया। अरे देखो, देखो कौन आया। हाथी है ना घोड़ा है। हाथी है ना घोड़ा है। हाथी है ना घोड़ा है। छोला चावल के साथ शाम का रायतो है। प्रधान, ये जनता दोगली है। ना पेरना है, ना चक्की है। ना पेरना है, ना चक्की है। ना पेरना है, ना चक्की है। खाए के साथे एक प्लेट घरहू ले जा सकत हो। चलो, चला जा प्रधान। हाँ, चला जावा जी, जीत पक्की है यार। प्रधान जी। हाँ भैया। आज भर देख लीन जाए। हाँ। कल तो चुनाव हइये है। बस रात भर एक बात है। बस, बस, जीत, बस। जीत एकदम पक्की। जीत पक्की है ना? एकदम गदहा निकल रहा। निकल रहा? एकदम तेज। अरे गदहा निकलेगा। जीत जावा जी। ठीक, ठीक। पता नहीं काल का होई। अरे जीता जाई। चलो सब लोग लाइन से, लाइन से। चलो जल्दी जल्दी, लाइन लगाओ, लाइन लगाओ। बस, रुक जाओ। रुक जाओ। जल्दी जाओ, लेके जाओ। प्रधान जी। हाँ। तुम वोट डाले हो कि नहीं डाले हो? हम का कहाँ डाले? हम तो प्रधानी में खड़े हैं। अरे जाओ डाल के आओ, पड़ी तुम्हें वोट। हम हूँ मरी। हाँ, जाओ जल्दी, नहीं। अरे जाओ, जाओ, जाओ। हो गया है। तब तो जीत पक्की है। पक्की है यार, जीत गए, जीत गए। चलो। हुसैनाबाद ग्राम प्रधान चुनाव के नतीजे आ चुके हैं और मात्र एक वोट से जीते हैं